देख लई कौनो सामान अमान तो नहीं छूटि गए। कुल सामान तो देखात है, मुदा बेडौनौ है, मुला पचहड़ कहूँ नहीं देखात है। ऐसी नहीं धरा पचहड़। फ्रिजियौ है, वॉशिंग मशीनौ है, पंखियौ है, बकसियौ है, बेडौ है, का जनी कुल सामान तो है। देख लई। अरे हाँ भैया, बाबू बहिनी हमरे बिटिया के विदा कर रहे हैं, देख लई कहूँ हमार बिटिया ताना वाना ना मारी जाए। अरे चटकीला बहिनी, तुम हियाँ खड़ी हो, हम टिकान लिखावे आएन है, तो तुम तो हियाँ खड़ी हो, हम ढूंढी तो वतनी द्यार से। अरे हाँ मोटकनौ, आ गई का? चलो बैठा, चलो खिलावा लावा, खिलावा जात है, अबे तुमका हम बोलवइया रहेन है। देखा ना, ये कुल समनिया है, देखा बेड, बक्सा, अलमारी, फ्रिज, कूलर सब मंगा लीन, मगर जौन है पचहड़ा तो देखाते नहीं ना। हमका लागत गोबरहिया के बाप जाना भूलि गवा का पचहड़ा खातिन। अब पचहड़ा तो मेन रहा बिटिया के बियाहे में, यहाँ देखा फोन करी था बहिनी। अरे बेडौना तो बड़ा मजबूत है चटकीला, कहाँ से ऑर्डर दइ के बनवायो का? अरे या जौन है, या अलमारी है का हमका लागत? अलमारियो बड़ी मजबूत है, बड़ी स्टैंडर्ड सामान मंगवाए हैं चटकीला बहिनी। अरे छोटका मोटकना हो रही, कुल ऑर्डर दइ के बनवाएन ऑर्डर। अरे हरचंदपुर मइहाँ जौन मार्केट है, वहीं से बनवाएन ऑर्डर दइ के, बड़ी वाली दुकान से। वैसे चटकीला बहिनी, इतना रुपया कहाँ से पा गई हो? कौनो खजाना वजाना मिल गा का? अरे खजाना काहे मिलेगा भाई, एक एक कुल रुपया मेहनत करके कमावा गवा हवे, तब आज जाके अपनी बिटिया के बियाहे में इतना कुल करी पाएन है। ओ अच्छा, तो या कही, तो मेहनत करके कमाई गए भाई, अब कहू बिना मेहनत के कमात है जैसे। हाँ? अरे नाही छोटका, हमार कहे का मतलब नहीं ना, मतलब कि एक एक मेहनत करके तो भाई जोर बटोर के धरे जात है, तब आज जाके 5, 6, 7 लाख लगाएन है बिटिया के बियाहे में। ओहो, 5, 6, 7 लाख! अरे बाप रे बाप, इतना पैसा तो हम कबो अपनी जिंदगी में नहीं देखा। अरे मोटका, तुम का देखियो, जब होई तुम्हरे लगे तब देखियो ना। हाँ? ए जीजी, अतनी बड़ी बेइज्जती कर रही, देखा चटकीला, अपने जान हम पंचे फकीर आइन, हमरे पंचन लगे कुछ हइये नहीं ना। हाँ हो जीजी, अतनी गरीबा नहीं हम पंचे। कौनो बात नहीं जीजी, बोल ले दिया, हमहू अपनी पिंकीवा के बियाह जब करबे, त इन्हों का दिखा द्याबा। ई 6-7 लाख का करिन त हम करबे 70-80 लाख का बियाह, हाँ, देखत रहि जइहें। अरे ये 70-80 लाख का? अरे ये मझली, 70-80 लाख कुछ हुआ था कि? अरे चटकीला बहिनी, चलो चली फिर, टिकान उकान लिखा दे, चलो टिकान लिखावे आना है। आओ, चलो चली फिर, हम हो जाए अपन हरा गोरू करी जाए, काम बहुत है। अरे ऐसे कहाँ जाए देबे भाई, टिकान लिखाओ फिर दुल्हा का कलेवा खवावा जाए के रसम अब बाकी है। चलो कलेवा खवा दिया चले, तनी गवनई बजनई गा दिया चले। हाँ नहीं तो। अच्छा चलो बहिनी, चलो फिर कर दई, चलो तुम कलेवा वाला निपटा के फिर चली। हो विदाई विदाई करवा दिया मोटका, मोटका बहिनी का बताई बिटिया, करेजे में लागत है, बहुत लागत है विदाई के नाम पइहाँ। कौनो बात नहीं चटकीला बहिनी, रोओ ना, यह तो फिर सबके साथे बात है, बिटिया विदा हुआ तो फिर सबका दुख लागत है, अपने कलेजे के टुकड़ा छोड़ी के, छोड़े के नहीं मन करत, का करी हो फिर? हाँ, मगर छोड़े के तो परबे करी मोटका, का करी, जौन रीति रिवाज है वो तो निभावन का परी। अरे अरे रोओ ना बहिनी, नहीं हमहू रोवे लगबे फिर। का करी मोटका? ए, छी। अरे मोटका, नाक वाक वैसी फेंको कि हमरे ऊपर ऐसी फेंके देतू। का करी बहिनी, नाक निकरी नहीं आवत, रोवे पीटे में। हाँ? चलो अच्छा, सब जनी फिर सुबेरे कलेवा वाला निपटवा दिया चले, फिर जाए अपने अपने घर का। ले जा बिटिया, खाना वाना परोस दिया जाए, खाए सब जने, विदाई उदाई करा जाए। अरे मम्मी जी, तुम चिंता ना करो, अबहिन हम ले जाके सबका खाना परोस ठूस ठूस खवाई थे। हाँ? हम ना खाबे खाना वाना, जब तक हमका बुलेट गाड़ी ना मिली। हम गुस्सानी रहबे, यही तना बैठी रहबे। तो खाना हियाँ खबरदार हमरी थरियन में यहाँ परोसा ना जाए। अब भैया मजाक ना करा, बुलेट गाड़ी के तो पहिले नहीं कौनो करार भरा है। मिनहा कर दिन गवा रहा भैया कि हम बुलेट गाड़ी न दे पउबे, सिंपल बाइक दिना 50,000 वाली भैया हो, पहिले मना कर दिन रहा भैया। अब गुस्साओ ना भैया हो, खाना परोसा जात, खाओ। नहीं, नहीं, हम जतने जने बैठी हैं, हमें कहू थाली में खाना ना परोसा जाए। खबरदार, जब तक हमका बुलेट गाड़ी ना मिली, जब तक खाना कहू ना खाई। अरे तो भैया, हम लोगन का तो खाए दियो, तुम बुलेट गाड़ी जब मिले तब खायो और तब लइके आयो, दुल्हन का विदा कराएगी। हम लोगन का खाए दियो भैया, भूख लागी। नहीं, नहीं, कहू ना खाए, हम कह दीना तो कह दीना। देखो बेटा, जिद नहीं करा जात है, हाँ, खा लियो, दई दिया है बाद में, यहाँ जौन दिया खोई, खाना खाओ पहले। अरे मोरी मैया, दुलहुना तो तगड़े से गुस्सान है, तगड़े से। बिना बुलेट के यो खाना न ठूसी। हाँ, सही बात बच्ची, अपनी मोहल्ला का बेइज्जती का बात है बच्ची हो, इज्जत बचाओ। इनका सारिन कहिया ऐसा ऐसा सुनावा जाए कि बुलेट गाड़ी का, ई कौनो गाड़ी ना मांगे, सब भूलि जाए। अरे का दई बच्चा, हमरे जौन जुरा जुहावा दीना, हाँ, देखो सोने के मुनरी दीना, अंगूठी दीना, अउ का चाही बच्चा? अरे खा लिया भैया, जौन मिले के रहा मिलि गा, अउ का चाही तुमका? कऊ पूरा घर उठा के दे दिए? अरे बच्ची, दुलहुना जैसे सिखाए भरे के पठावा गवा, यही के महतारी कूटी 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 कनवा मइहाँ भरी दिहिसी कि जब तक अपन जिद पूरा न कर लीस, जब तक खाइस ना। हाँ? ओ खैले खैले ओ दुल्हा दबाई के खला खाला, ओ खैले खैले ओ दुल्हा दबाई के खला खाला। ओ चाहे बहिनी तुहार मनमानी करे, ओ चाहे बहिनी तुहार मनमानी करे, ओ चाहे इज्जत तुहार पानी पानी करे, ओ चाहे इज्जत तुहार पानी पानी करे, खला खाला, ओ खला खाला हो दुल्हा दबाई के हो, खला खाला। ओ खाना बंद करो, ओ खाना बंद करो, साला सुनाओ गाली, खाना बंद करो। ओ खाना बंद करो, ओ खाना बंद करो, साला सुनाओ गाली, खाना बंद करो। हो दुल्हा दसही मा फेल तउन एतना गुमान, कहूँ एमा बीए पास होते चलते उतान, खाना बंद करो। हो दुल्हा दसही मा फेल तउन एतना गुमान, कहूँ एमा बीए पास होते चलते उतान, खाना बंद करो। खाना बंद करो, खाना बंद करो, साला सुनाओ गाली, खाना बंद करो। अरे भाई यार, चलियो, अब उठाओ, अब हमसे नहीं सुना सुन जात यार, बहुत बेइज्जती करा लीन गवा। नहीं, कहाँ उठि के जइहो? अबे अब सुन लिया, अतनी देर से चिरौरी करवावत हमसे पंचन से, खाना नहीं कि ठूस लिए, ठूसत नहीं ना, बिना बुलेट के खाना ना ठूसा ठूसी जाई। अरे यार, हियाँ के मेहरिया बड़ी सीखी सिखाई पढ़ी पढ़ाई है यार, जैसे कह दिया यार सुखैया से, खाना पीना खाए लिए चुप्पे चले हियाँ से, अउ बेइज्जती न करवावे अपनी। अरे जिज्जी, कुछ खुसुर फुसुर खुसुर फुसुर बतलात ही। आ जिज्जी, अबे इनके मामा दुलहनु के, अब फूफा, इतर रहि न गए। आ दुल्हा के फूफा का एतना गुमान, तनिक मुकेश अंबानी होती चलती उतान, खाना बंद करो। अरे खाना बंद करो साला सुनो गाली, खाना बंद करो। अरे दुल्हा के मामा में एतना गुमान, तनिक मुकेश अंबानी होती चलती उतान, खाना बंद करो। अरे खाना बंद करो साला सुनो गाली, खाना बंद करो। हाँ, दुल्हा के दोस्तों का एतना गुमान, तनिक मुकेश अंबानी होती चलती उतान, खाना बंद करो। अरे खाना बंद करो सालो सुनो गाली, खाना बंद करो। अरे बाप रे बाप, ई तो बड़ी गरियौती हियाँ के मेहरिया रे। सुखैया, चल यार, बुलेट उलेट अब ना मिली, चुपचाप खाई लिए, हियाँ से भाग जा। अउ बेइज्जती बहुत होइ गा यार। नहीं हम उठ के भाग जाबे, तो हियाँ बैठ रहा। भैया बुलेट उलेट मिला तो लइके आइस। अच्छा चलो ठीक है, मैं कुछ ना कही बुलेट उलेट। चलो खाना परसो, लागी भूख। बहुत होइ गा नौटंकी। अब दुल्हन के विदा करे के तैयारी करवाओ। अरे जिज्जी बड़ी जल्दी मानी गए। अरे मनिहा कसक ना, हमारी बड़कई जिज्जी जौन सुनाई नहीं तगड़ा वाला, माने तो परबे करी। अरे चटकीला बहिनी, अब तो खुश होइ जाओ, मान गए तुम्हारे दम दऊ। जौन गारी सुनाइन है कि मनिहा ना तो मनिहा। अरे हाँ मोटका जिज्जी, आज हमार लाजी बचाई ली हो, तुमका बहुत बहुत बड़ा वाला थैंकू।